ई डखौरवा नाहीं, ई डखौरवा पुष्पम उठा रहा था। और कह के अब बताओ भाई। पुष्पराज, पुष्पा को नेशनल खिलाड़ी समझा है। हुक नहीं आवत, बोला हीरो बने चला है, कहीं छोट मोट रोल ले ले तो हमें पुष्पा वाला चाहिए, पुष्पा वाला। पुष्पा गत बोल पइबो? अरे कोशिश तो करित है। कोशिश करे का लंड हुआ था, लंड हुआ था, का हुआ था बे? हाँ, इतना पैसा खर्चा करके हम वीडियो बनवाई था और पुष्प ढंग से कर। अरे अपने हीरो के तो वैसे मारत है। अरे यार, जब पैसा लेके आवत हो काम करे तो क्यों मारी नहीं? ऐसे मारत है। तो इतना बड़ा स्टार होते हो तो हमरे लगा नाहीं होते मार खाए। तो हम स्टार बनाए के देख, रोडे से उठाए के हम स्टार बनाए दे हैं मर्दे। तू तो पढ़ा लिखा हो। ठीक है भैया, ठीक है, आज हमारा आज मूड डिस्टर्ब है, हम आज शूटिंग वूटिंग ए, चल, अब दोबारा ना आए तो शूटिंग करे, चल, वीडियो बनाई, चल। हाँ। ए, कैमरा वाला बंद कर यार, का कैमरा क्वालिटी है? ये बिटिया, ये भुसिया उठवाए दे, हम लइ जाई छत पर धरे आए। कहाँ तोर बपवा है सार? हाँ? वहीं है। वहीं वीडियो उडियो बनावत होई। बुढ़ौती में का का करी बो। लागत हवा बेटा। हमरे बस की बात लागत है नाई है। अरे बच्चा, पकड़ उतारी, नाहीं ले जाए पाइब। इहे रखा हो, कहीं कहाँ है? देख भाई, कैमरवा ढंग से ऐसे पकड़े, हैं? हाँ, क्लियर आवत है। अब तुम्हें का करे का है? यह देखो, ऐसे कह के पुष्पा साला झुकेगा नहीं। पुष्पा 2 के शूटिंग चलत है, हाँ, वह बनावे के, कइ लेबे एक्टिंग या ना? हाँ, बिल्कुल। ठीक है, करो ऐसे, देखी, डायलॉग मारो ना। पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला। ठीक है, थोड़ा और यहीं बैठ के यहाँ रहो, बताई था। ऐसे बैठो, ऐसे बैठो, ऐसे, हाँ, पैर पे पैर रख के एकदम सेम पुष्पक हमें चाही। हाँ, स्टाइल, चलो बैठो, कौनो कंफ्यूजिंग नाहीं होए के चाही। पुष्पा तोहें बनाए हैं, बहुत भारी रोल है का, जान लिहो। और भाई, एंगलवा तोहें कैमरवा कैसे करे के बताई? जब ये पैरवा नीचे रख भाई, ऐसे पैरवा जब करी उठा के, तो वही हिसाब से ऐसे लेके आयो। हाँ, ठीक है। चलिए बप्पा के बुलाए लाई, ज्यादा परेशान है, वीडियो हरदम बनावा करत है, बूढ़ देखतो ना है कि। बाबू, बाबू, हमहू चलबै। ना, हम ना ले जाबे तोहे। आई देख बप्पा कैसे वीडियो बनावत ही। चलो। कहाँ, कहाँ, कहाँ जात हो तोहे? बप्पा से मिलाए। अबे पुष्पक शूटिंग चालू, भाई कहूँ कहूँ ना जाए, खाना बंद है। दादा हमरा कहे ना जा बुलाए लाओ। दादा हमरे कहीं जाओ बुलाए लाओ। हाँ। अरे बंद है, एकदम शूटिंग चलत है पुष्पा का, भाई कहूँ ना जाओ, जाओ भाग जाओ। अरे दाई तो कहे ना कि बुला लाओ। अरे पुष्पा की शूटिंग चालू है, तुम्हें नहीं पता है का? अरे वहाँ कहे ना बहुत मरी है, अब्बे मरी। अरे वो बहुत पुष्पा की शूटिंग चालू हवा, कहूँ नहीं जाए का है तुम्हें। जाए दो भैया। नहीं, नहीं जाए का, जाओ तो। अरे जाए दो। नहीं, कहूँ नहीं जाए का, तुम्हें पता नहीं, इतना डेंजर मूवी निकले वाली है पुष्पा। हमरे दादा की तबीयत खराब है, जाए दो भैया। अच्छा ठीक है, तोहरे दादा की तबीयत खराब है, तब चला जा, नहीं तो तुम्हें जाए नहीं देते, ठीक है? हाँ। हाँ, ऐसे, हाँ, बहुत बढ़िया आवत है। तोहरे वीडियो बनावे में बात है, दादा गुस्सा नहीं, अब्बे बतइहैं तुम्हें। का करी, कब से परेशान हन, भैंसिया पानी नाहीं पिए ही, पनियो नाहीं पियाए। एक ठो नालायक लड़का निकर गए, दो ठो लड़का पैदा किहे है, ओकर मेहररुओ मर गई, कुल हम ही करे धरे परत है, बहुत परेशान हन। का दादा, दादा, वह बप्पा आवत है। बप्पा आवत हिन? हाँ। ठीक है, सारे के बताई था, हटा। तो का करत है ये? आय? अरे, दिन भर वीडियो बनावत है, कहा थे बड़े पैसा मिली, लाड़ मिलत है। का लाड़ पूछ देखावत हो मर्दे? तो कहाँ रहा थे? दिन भर होटल में बैठ के यार दोस्त के साथे चाय पिए थे। सही तो है, वीडियो बनाए बनाए बहुत पैसा लोग कमात है, तो हम नहीं कमाए पाइब? अरे मेहनत करे के परत है 2-2, 3-3 साल। अब देखो सब्बू दादा कितना कमात है, राजू राज कॉमेडी, मोहन भैया जौन हमरे साथवा कब्बो कब्बो वीडियो आवत है, वो कितना कमात है। तो आज हम नाई कमाई थे तो बिहान पक्का कमाई, सही कही थे। तो खाली सनक जात हो मर्दे, सठियाई गए हो सारा। वो नहीं के ला तो चप्पलवा तो ला। ई सार मर्दे नहीं कहे, अब जूता चप्पल से तू मरबो, मार लियो। सबके बाप होत है, मदद करत है, तो बाप हो के कलंक हो? कबो लाड़ कबो पूछ, यह आलतू फालतू सठियाई गए हो मर्दे तू। एक दिन ना बंगला बनवा के दिखाए तो कहे यही बिडौआ से बनवाई, तुम्हें का लागत है? अरे मानी थे, एक साल से मेहनत करी थे, 2024 के चैनलवा बनाए रहन फरवरी में, तो फरवरी में चैनल बना, मोनेटाइज अभी जल्दी है, अभी 40-50 व्यूज, 400-500 आवत है, 400-500 व्यूज खाली अभी आवत है, 2025 लगते लागत देख लो 50,000, 1 लाख, मिलियन तक वीडियो आ जाई। तब आज तो चप्पल से ना मारत हो ना, तब मारी ना, तब का करी? मारो जवान बेटा, कबाब तो एक झाट दे उखाड़ के देब, जान लिहो। का? काव काव करत हो? मारत हो जवान लड़के का, अब यत्ता यत्ता तो पैदा कई दिहे हो, एकर के देखभाल करी? हम ही करी? आय सरऊ। गरियाओ ना, नहीं तो बहुत बुरा हो जाए। गरियाइब ऐसे, कुछ नहीं करबो तो गरियाइब। कुछ नहीं करब, देखे थे तो ना गरिएबो, गरियाओ। तो हमरे घर से निकल जाओ, घरे हमरे ना आए, जब तू अमीर हो जाओ ना। एक झाट उखाड़ के नहीं दियो। हाँ, तब ना दिहो पैसा हम। वीडियो बनाए बनाए झाट उखाड़े वाले उखाड़ लिहिन, तू ही उखड़बो एक ठो। का? हाँ, जा बाऊ, अपने लड़कवन का लिहे जा, कौन जाई रे ओकरे साथ? हम जाबे। हमहू जाबे। अरे तोहरन का भूखे मार डारी। नहीं, हम जाबे। तू जाओ, हमार बिटियावा रही, तू जाओ सरऊ, जाओ। आओ रेहाना, चल, जाए दे, जाए दे, लेके बिटिया, चल। जहाँ जमीन नहीं है, वही गुमान है, वही बिगहा वही रह जाई, छपरा उपरा में रहत है। नहीं जानत है, बिडवा बनाए के हमरे कमावा जाई तो अमीर हो जावा जाई। हाँ, चलो अब देखा जाए, कहूँ बनावा बनावा जाए, उन्हें रहाई दो, जौन कहा थे, सठियाई गए, बुढ़ाई गए ना। चलो ठीक है। देखे, सार लग गए, वहू भूखे मारी, पढ़ाई लिखाई बर्बाद हो जाई। है पैपिया उठाओ बेटा, मोड़ के धई दे, पनिया पहले गिराई दे, इसे भरा भरा कुल परा है, उठाओ। अब यहाँ सारा वो वीडियो बनावत है, बनाई लिए, बनाई लिए वीडियो, वीडियो बनावे। बच्चा तू ही मोड़ दियो, हम नाई, हम जाई था खाना खाए ना। खाई ली। इतना नालायक लड़का है, का करी, हम तो परेशान हो गए हैं। चटनिया दे दियो, ठंडी है, चश्मा कहे रहन बनवाई दे, कम देखात है, पैसा वो दीत है तब वो चश्मो नहीं बनवावत। कहत है कि वीडियो बनाई तो पैसा कमाब तो बिल्डिंग खड़ियाइब, एक ठो पुरान घर है, वो सही कराई नहीं पावत। तू खाई बेटा? हाँ। तोहर बपवा खाए वाए रहा? नहीं। बोल दिहन, का करी, गुस्सवा लागत है तो बोल देत हम। जा तू बनाए ले, तू खाए लेते हैं। और रहनमा? रहनो नहीं खाए। ओहो चला गया बल जाई लड़ चटाई, चाह हुई पिए हैं उन्हें। जा बुलाए लाओ, खाए ले। काहे उदास बैठा हो भैया, का भवा? अरे भाई, जानते हो हमरे बप्पा चिड़चिड़िया हैं। हाँ, हाँ। वह परेशान किए रहत है लड़कन के, फीसो दुख, कुल थुक। खाना पानी हराम है। खाना न सुख से मिलत है, ना घरे रहे के मिलत है। हमार जरा भाई एकदम ऊब चुका है। हम सोचित है ना कि फसरी लगा के मर जाई। ना यार, ऐसन कुल ना करो यार। दू ठो लड़के बच्चे हैं, तू फसरी लगाए कह ले हो, मर जइहो तो का करिए लड़के बच्चे? बतिया तोहार सही है, लेकिन भाई सही, हम दादा सही है, कहते हैं पैसा हम कमाइत नहीं है। हाँ। और ये अब 2024 में इतना मेहनत किए हैं, हम सोचे थे 25 में तो हो ही जावा ऐसे। 25 में होए ना, जन कन्फर्म हो जाए यार, मेहनत करो तू खाली। ना होए तो हमार उ नाम बदल दिया। ठीक है भाई। हाँ। तो मारे वारे सोचे थे। ना, ई कुल ना करो यार, तू ई कुल ना करो, तू कह लियो, तू दू ठो लड़के बच्चे कहाँ जिए तो यार। सही है भाई। तू ही अपने सोच लियो। अब लड़का भाई हैं। हाँ, दू ठो लड़का। कुल परेशानी है भाई, और का बताई। चलो दादा, खाना बनाई नी, खाई लियो। देखो तो तोरे दादा ये झूठ कहत है, तो तोरे दादा खराब होते तो बलौते खानवा खाए के? नहीं भाई, वो बात नहीं है। हाँ। खानवा खाए के तो बोलई है, लेकिन खानवा खात में सुनावत है। अरे का वो बाप हो सुनावत है यार, तो का भवा? तो बुरा बात का बुरा मनबो? वो नहीं जाने तो कहियो कहियो तरसिहैं गौवा वाले भाई, हमरन से मिले खातिर। हाँ, वो तो सही है, तरसिहैं। तो वह कुल बात है। वो तो सही है दादा। ठीक है भाई, चलिए हम खाना खाए बिहान। देखो पैरवो नाई फैलाए है भैंसिया छगड़िया, निचवा का धई जाई बाबू, फैलाई दी। अब कहे रहन पानी आलू चलाई दिहे, देखी पानी आलू चलाए है कि नहीं। अरे भैया, अलुइया में देखी पनिया चलाए है कि नहीं। अलुइया में पनिया तो चलाए है, लहसुनवा भौरा चलावा है, धनियवा देख ली। यह घास बरसीन सारस कहे रहन बुआई दिहे कि कम से कम भैंसिया खाए ली, तो महा कौन मेर बोए है भाई बहन कि हा धनिया देखो कैसे बोए है। और सोट बरैला आया सारे कुल अलुइया गोड़ दिए थे, कहे रहन लगाए दिहे, हुड़वा तो लाग है। हाँ, हुड़वा लाग है। ठीक है भैया, चली। ई सार कौन कुल रास्ता में धरे रहत है, कुछ ना, ये हर वहर कुदरा उदरा। सारा वो नहीं का दिन भर घूमत हो, फिर गयो घूम आयो, अभी खाना खात हो पियल का। यह कही से तोहरे पास तमीज उमीज नाई है मर्दे, खाना खात हो पियल के, खात पियत तू नाई खाए पिए दिए वो, हरदम बोला करत हो। का? तो तू खाली खाबो? सारे नहीं कहे, ना लइबे पैसा कौड़ी, दिन भर वीडियो, दिन भर वीडियो, अब खाना खाबे, खाना वाना सरऊ ना खाओ, तो दिन भर खाना खात, धर खाना हमार, निकल यहाँ से, चल, लंड ना खाब लियो खाना। और देखो, सारा अनाज बहाई दिहिस। देखो, अनाजो का बहावे चाही। जब होत है, जब लाड़े पे रहे तोहार खाना पानी, एक दिन हम इतना बड़ा स्टार बनब कि तू जनबो। अरे तो बाप हो मर्दे, हरदम परेशान करे रहा, तो हम कबो फसरी उसरी लगाए मर जाए। सही कहित है, ठीक है। हाँ, तो पाले हमरे लड़कन का, हम नाहीं पालब वालब। एक बेटवा पैदा कइके बहुत पछताई था, अनाज बहाई दिहिस। अभी हो हम उठाई। तब का करे? तू हरदम हमरे पप्पा के डांटा करत हो। अरे तब डांटी ना सारे, का करी बताओ, फीसियो हम भरी, तोरन के खानाओ कैसो मेहनत नाहीं कर पाइत है, जांगर जोर शरीर में हइये नाहीं है, का करी? अबहिन अब्बा थोड़ा थोड़ बीत जात है, जब 2025 में 50,000 हजार बीत जाए लागी, तो पैसा आवे लागी। अबहिन थोड़ी देर और सबर कर लियो। सबर कब से करीत है? 2024 फरवरी से वीडियो बनावत है, काइन कैसे मोनेटाइज होइ गए चैनलवा। हम वो सोचित है जाए दियो, 2025 देख ली, अगर 25 में सक्सेस भय तो ठीक है, नाहीं तो बाबू हम घर दुआर छोड़ के चला जा। भाई बहिन और बाप रहे, अब हम चला जाब, हम बहुत परेशान होइ गए। हम तोहरन से कौनो आश्रम में जाब रहब अपन तोहरे करे जैसे। जब कमाई लिहो तब आए, तोहरो पढ़ाई नुकसान करावत है बिटियाओ के, और यह कुल करो, वीडियो वीडियो बनाओ। दिमाग हमार खराब होइ गया है। हाँ। का हो रोशन भाई, काहे इतना उदास हो? उदास का हो, वीडियो के शूटिंगिया हमरे कइ के आएन, गएन घरा, उको लड़को आए रहे खनवा खाए के बोलावे, खनवा निकार उकार के लड़को दिहिन खात रहेन। आए के उल्टा सीधा लंड पूछ देखावे लागे बाप होए, खनवा नवा भाग भाग आए हैं। तोहार बाप तुहाँ का इतना उल्टा सीधा बोलत है? हाँ यार, सोचित है फसरी उसरी लगा के मर जाए, छुट्टी मिल जाए। ऐसा ना करो, लड़के, दुइ ठो लड़के बच्चे, उन्हें के जियाई फियाई? वनही जियइहैं बुढ़ऊ, और के जियाई? अरे, वह खुद पुरनिया चली नहीं पावत, वह कहाँ से तुम्हें खियाइहैं पियाइहैं उनके बेटो, तोहरे बेटो? तब का करी, तू ही बताओ। ई कौनो काम कहा थी, ई वीडियो बनाए कौन काम होय? वीडियो बनाए काम में नहीं होय। जब वायरल होइ जाई तब चली, तब देखिहैं। ये समझावा जाए तोहरे बाप कहिया। अब हमरे फरवरी में 2024 में शुरू किहन, मोनेटाइज कराएन इतना मेहनत, 25 तक देख लो भाई, 50-50 हजार, 1-1 मिलियन व्यूज आवे लागी, तो पैसा कमी नाहीं रही। मेहनत तो जी तोड़ करना है 2025 में, लेकिन क्या करें हम लोग, तो हमारे पास कैमरा वैमरा बेकायदा माइक वाइक आ गया है। हाँ, अब जी तोड़ मेहनत करना है उस पे। 2025 तक वायरल होइ जाए के, चारे दिन भले बचा है, तीन फिर भी मेहनत ऐसा करना है दिन रात एक करके। अब वह बात समझत नहीं है। वह तोहार दादा कहिया हम बतिया जाके समझाई हम, अगर मान गए तो ठीक है। ठीक है भाई, समझाई दियो। अब मनिहे कैसे ना, छोट भाई जो छोट उनके भतीजा जौन है। बहुत ज्यादा हमार दिमाग टेंशन में रहत है। कहत है ना बोले के ना डाले के, अरे यार, अभी ही नहीं चलत है, मोबाइल उतना क्वालिटी ना है, ना माइक क्वालिटी है, और कुल लइ लिया 25 तक, तब देखो कैसे वीडियो हमरे के चली। वह तो बतिया, अपने ऊपर तो हौसला रखो, हमरन का हौसला तब तो बढ़ी। हाँ। अब जब तोहार हौसला नहीं बढ़ी तो हमरन के कहाँ से बढ़ी? ठीक है भाई, तब चलो। ठीक है, चलो, उन्हें समझाई देते बिहान, हाँ? हाँ, ठीक है, बताई दो। हाँ, चलो। भैया, हमारा डबल रोल आपको कैसा लगा? अच्छा लगा हो तो लाइक कर दो और चैनल सब्सक्राइब कर लो, इसी प्रकार वीडियो मिलता रहेगा। और कमेंट कर दो कैसा लगा, अच्छा लगा मेरे बूढ़ा वाला एक्टिंग और जवान वाला एक्टिंग, और ये मेरे बेटा है, ये बेटी है, इन लोग का एक्टिंग कैसा लगा? अच्छा लगा तो लाइक कर दो प्लीज भाई, लाइक करो।